आप सबके नमस्कार है और आप लोगन के सामने एक अवधी रचना। कितना जने रोजइ जात रहेन काम धाम, हाय बप्पा ई करइ बा, ऊ करइ बा, आज सबइ बैठा हैं घरे। पढ़इ वाले जितना छात्र रहेन, उनहू सबन के यही रहा कि कॉलेज जाइक बा, फिर का कोचिंग जाइक बा, तैयारी करइक बा, ई बा। ई है कि वो सब एक जगह रह सकत हैं, उन्हें सबके कौनो बहुत उबइक नाई बा। पढ़त हैं, अपन कापी किताब लेहे हैं, अपन जौनई करत हैं। ये रचनाकार हैं, रचना करत हैं। बहुत जने काम अगर घरे से होइ सकत बा, कुछ जने घरे से काम करत हैं और कुछ दुकान उकान खुली है, जैसे कि सब्जी का, भाजी का, सब्जी का, दूधे का, अनाज का। तो यह तरह से देखा जाए तो तमाम प्रकार का विसंगतियाँ बनी बा। और एमे न दुई वार्ता, मतलब एक वार्ता है कि का वार्ता है, यह एक दुई मुक्तक है अवधी का, सुनत जाए आप सब।